अरे दादा, यसो बड़ा आम फरा है जुगुर छल्ला के नहीं। हमारे जिज्जी, अरे दिनौ रतिया माई धिया जुटी रहत ही। अरे जब तो हमरे सलोनिया और मुनमुनवा आई जात हई, तो छरी मारत ही दियाखी काय। अरे नाई, के जाने पाका वाका तो दिए हो पकनारी सकनारी। अरे पकनरिया तो दियबे करैली एक एक ढकिया सबके किहाँ। अरे जिज्जी, छोट छोट लड़के हथवे से तूर लिए, इतना नजदीके नजदीके फरा है नहीं। अरे तब्बे तो दखिनहा के लड़कवन का रखावे ली दिनौ रात, इतना नकचियरे फरा है कुल तूर नहीं ली है। हमरे तो बहिनी ये काम नाई बचत है हो, लूढ़े डारत है कुल मिला, उतने दूरे जल्दी जायु नाई मिलात। आ जिज्जी, उ बगियवे वैसा है तहार वाला, बड़ा अन्हियारी झोकरे रहत है। अरे तो बहिनी गाँव भर के पेड़ है हो, तो अन्हियारी नहीं झोकरे रही। अरे हे जिज्जी, यहाँ से चलो कहूँ दूसरे ठाई, एक ठो बात बताई। अरे कवन बात हुए हो? अरे जिज्जी, जुगुर छल्ला के पेड़े तरे नाई खड़ी होए लायक है, माई धिया हरदम पहुँची रहत ही, रखौते रहत ही। आ चलो कहूँ ओत्ते बताई, हमहू जानी त बतिया। अब भली भई यहीं जुड़ाई लियो 10 मिनट, ओकरे बाद भाग चला जाई अब्बे। कहाँ चलबू हर हर डुडुआए? अरे जिज्जी, तनिक और अत्ते आओ तब बताई। अरे जिज्जी, गटैया निहुराओ, गटैया निहुराओ। ला धीरे धीरे बताई दी, नहीं तो सुन लिया तो। कौन बात हो, कौन बात हुआ? अरे हमारे जिज्जी, अरे जुगुर छल्ला के मर्दे का फोन आए रहा, और हमहू दखिनहा गए रहन घास काटे। अरे हमारे जिज्जी, अरे ना गति कहो दादा, अरे जानत हियो, अरे गड़िया मोटरा कुल जबरदस्ती कहाई ली ले आवे का घर परिवारन के मनइयन से हो। अरे फुराए हो, भली बा तोहरे लोग तो हरदम सुनक पाई जाइलू, हम तो हरदइये चूक जाइत है। अरे हमारे जिज्जी, हम दखिनहा के साथे रहित है ना, तब टपक परित है कहूँ। अरे जिज्जी, मर्दा आवे वाला है जुगुर छल्ला का, जबरदस्ती ये फोन कइके बोलाए रहत ही। अरे जिज्जी, हमहू दखिनहा पूरी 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 बतिया सुन्यान। अरे चुप रहो भली भा, धीरे धीरे बोलो हो, नहीं तो सुन ली। अरे हमार जिज्जी जात ही केलर। के हो, ई कहाँ जात ही? अरे जुगुर छल्ला बहिनी, अरे अपने मर्द के साथे जात ही केलर। अरे केलर का हुआ हो? अरे हमारे जिज्जी, केलर शहर हुआ है, जुगुर छल्ली मर्दा लेके जाई। घबराओ ना, घबराओ ना, भेजित अपने बिटिया बुझरो लोग। को हो, और तोहरे लोग का केउ देख लियत कि खड़ी होई के चुप्पे से सुनत हो जुगुर छल्ला बहिनी फोने बतवाती तब का होत हो? अरे जिज्जी ना गति पूछो, अरे जुगुर छल्ला बहिनी का अम्मा वहरियन से आवत रही, तो के बहिनी नजरिया परा हमारो ललका जिज्जी का है, अब भागी के गन घसिया में लुकाई गवा के झलिया में पीछवा। अरे जिज्जी नाई जनतियो, अरे जुगुर छल्ला कहीं अपने मर्दे से कि अरे मिठाई लई आया, पेड़ा, बालूशाही, और का कहे रही हो ललका जिज्जी? लड्डू। हाँ, हाँ, लड्डू। और उ कहे रही हो बड़की जिज्जी, अरे का बोले, फल, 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 फला वाला लई आया। अरे जिज्जी, अरे नाई जानियो, अरे कहीं कि अरे लकझरी गाड़ी से आया। हे, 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 अरे हैंडिया फ्री करे रही हो, हैंडिया फ्री करे रही, हैंडिया फ्री करे होइए तब तो उनके मर्दो बतिया सुने होबू तोहरे लोग। नहीं जिज्जी, कुछ नहीं दादा, हैंडिया फ्री उरी नहीं करे रही उ बिटिया। अरे ई हमरे लोग का लागल कि उनका मर्द कहिन कि जुगर ओथुआ से का कहे हो, का कहे हो दखिनहा? आ दादा तू तो लड़बड़ाई जाल करत हियो, हैं? आराम से बताओ। तब कहिन न जिज्जी, जुगुर छल्ला के मर्द का ई बतिया नाई सुनात रहा हमरे लोग का, लेकिन तो हमरे लोग जान गयन कि वो मानो कहिन कि लग्जरी गाड़ी नाई मिली, काहे से जुगुर छल्ला बहिनी के बतिया से लाग। हाँ जिज्जी, जुगुर छल्ला बहिनी के बतिया से लाग ही कि जैसे जान परा इनके दुल्हा कहा था कि लग्जरी गाड़ी नाई मिली, तो ये कहा थी, अरे बिलवारो से ना आया, ललका दीदी, जखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी और चौर मुसुक्कन सभई बिलवारो जाने ली। अरे जिज्जी, कहा थी, कौनो गाड़ी लइका आयो चाहे जौन, लेकिन बिलियरो ना लिखा रहा है। ए मोरी मैया। हे आ जिज्जी, जैसे कहूँ आम गिरा हो। हे हाँ, हमहू का पट्ट पट्ट सुनान है दुई दाई। हमहू सुने रहे, चलो हेरा जा भली भाई। हाँ, हाँ, बीन लियो, बीन लियो भौजी लोग, और कुछ बतुआई लियो, काहे है तना बतुआनी। अरे जुगुर छल्ला बहिनी, हमारे गलती नाई है कुछ हो, हमें ना कुछ कहो बहिनी, इन्हीं लोग बतावे लागी तो सुनी लिहन। अरे बहिनी सुनन तो कहन, अरे मने कवन गलती हमरे लोग का? अरे मने हो देखो दादा, चोरी ऊपर से सीना जोरी, मने केउ अपने मरद से खड़ा होई के बतुआत है, तो जाई के बहिन बिटिया कैसे बात है इनको, मने लाज शरम हया कुछ है कि नाई है तोहरे लोग के? अरे भौजाई नाई हो, गाँव गढ़ी के दुश्मन हो, दुश्मन तोहरे लोग। अरे बहिनी राम दे गऊ किरकिरिया खा कही था, आधे बात सुने रहन, आधे के दाई भागी गवा गए रहा। अरे वही दिना जो हम फोनवा से उनसे बतुआए लागेन तो वही लागे जौने घरिया हमार अम्मा कहे रही कि दोनों जनी घटकिया लाग है, वही लागे वही झलिया में हेरे होइत मिलतिउ। तो का करतू बहिनी, गाड़ के फूंक देतिउ का? अरे हम तो नाई जानी था पूरे गौवा में बतवान होबू, तो रंगे हाथ पकड़ लिहन आज। लेकिन त खबरदार से भौजी लोग एकर जान लिहो, अब हम जो तो अपने मरद के फोन आवत है या केहू का चाहे जेकर, तो तोहरे लोग अच्छा कान उठियाई के फोन सुने भर ना, बताई देत ही। चोरी छुपे वाला आदत छोड़ दियो, नहीं बहुत होई जाई। अरे बहिनी, है कान पकड़ी था हो, तू जय दाई कहूँ बतुआनी हो, तय दाई कब्बो नहीं सुने पाएन कुछ, तहार ना सुने कान के कोशिश किहन। हे, दुई आम सुना रहा, पाँचे आम है हो। अरे वो हमरे अम्मा पाँच आम बीनी के धई के गए रही, उठावे के दाव नाई पर तैसे तोहरे लोग के पूरा बतिया सुनिस तो हम्मा के घरा बताइस। हम कहन रहा रंगे हाथ पकड़ी आज। हे जीजी, घप घप भय रहा, अच्छा नाई दुई दाई। अरे दादा, उ जौन घप घप भय रहा कह दाई, उहे देखा, उहे ललका भौजी के पीछा दोनों गिरा है। लेकिन तो बात ना काटो तोहरे लोग, पहिले बताओ, बताओ पहिले कि मने ई कोनो अच्छी आदत हो तोहरे लोग के, कि तो चली गाँव भरे में कन्हवाई कह कही सबसे कि ऐसा है इनके लोग। बतिया दुआ थी भुलवावा चाहत ही आम एक बहाना। अरे दादा, बड़ी कालीन बिटिया आई हो, ससुररिया में कैसे रहती सबके साथ हो? अरे बूढ़ा से हिम्मत ना है, ऐसे बोल दिया अपने। ये काव बरबरात हो, तनी जोरे बरबराओ, हुआ हिम्मत तो। मने बताओ, कान्हे प कान्ह धई के गटई निहुराए, कमर टेढ़ करिए, कैसे चुंगली बतुआत रहू तोहरे लोग? एक एक थरिया खाई लिहा भर पेट, पची जाई, बात नाई पची। हे बहिनी, बहुत बोली जाती हूँ, रिसिया हमरे है, मने हमारे कवन गलती, उनके लोग बताई तो हम सुने ना। हिया बड़की भौजी, रिस तोहरे हो तो हमरे होय। हे जुगुर छल्ला बहिनी हे, बहुत ना गभुआ, जैसे हम तहार सुन लिहन दादा, वैसे कहियो तू हमार सुन लिहा कुछ। अब बहिनी मने ई बताओ, बतुआत रही तो सुनन तो जिज्जिस कह दिहन तो का होई गा तहार? अरे मने असंभा के झूठ ना बोलाओ। अरे हो देखो हो, का के झूठ बोलत है, बतुआत रही फोने में सुन लिहा गा तो जिज्जिस बताई दिहा गा। अच्छा, ई नाई अपन गलती माने के तैयार होबू कि हाँ बहिनी गलती होई गे, चुप्पे से सुने के नाई चाही। आज हम कोनो रोमांटिक बात करत होई तो? ई का हो, ई का होत बहिनी रोमांटिक बात? अरे दादा, कोनो प्यार मोहब्बत वाली बात करत होई तो? अरे तो का बा हो, भौजाई होई सुन लिया तो का हो नंदी हो तू? हाँ, जौनी हो ना कहा नंदुआई, नंदी नंदुआई से क्या नहीं मजाक करत। हे बहिनी, हम जात हई दादा अपने घरे, हम्मा यह कुल में बझाई के नाई है, नाई तो हमरे झिनकुआ के बप्पा हम्मा खड़े फूंक दी है। यह कहिए कि बहिन बिटिया के बात ऐसे तोहरे लोग चुंगली सुंगली बतुआबू, सुनीस तो लड़ीस। हमार कौन गलती दादा, नहको आइन पेड़े तरे जुड़ाए। अरे तो आए रही पेड़े तरे जुड़ाती, का करे केहू चुंगली दुताई सुने लागी, बड़ी नीके होती ना बड़की भौजी, तो कहती दादा हम चुंगली उंगली सुने से बड़ी दूर रही तो चली गई होती। देखे न, देखे न, बड़ा इंटरेस्टिंग लागत रहा बतिया। अरे कुछ ना इंटरेस्टिंग लागत रहा केहू का बात, इतना नाई बात के इंटरेस्टिंग लागत हमरे लोग का। हाँ, हाँ, बिना लागे इंटरटेनमेंट करत रहियो। हे बहिनी, है कान पकड़ी थे दादा, मर्दी मर्दा ना घरे जाना ना हमरे बूढ़ा, अब कौनो बात कबो सुनब तो कहे। आ दादा, हमहू कान पकड़ी थे। हे बहिनी, हम तो पहिलवा पकड़ लिए रहन। आ जाओ दादा, जाओ अपने राही, तोहरे लोग आज हमार दिमाग खराब कइ दिहू।